जात है रे ते। तू लोग के है? सरदार, हाँ। तो एकदम रसियन फेल लागत है ना। राजू, हमार मेहररुआ ना, जौन नैहरवा झगड़ा कर रही है अपने, ओकर भौजाई के बड़ी मार मारे हो भाई। आए, वो रोत हो, हम रोत है। कहाँ जाके सच बोल के? ससुरारी जाते हो क्या ने, जब आधे रास्ते पहुंची भाई। जो है का रोवा ना, जूता ये रोवा को मिले वाला है। वो आराम से ले का। के बड़ा चुरचुर की बात है, बड़ा बता दे। सरदार। हाँ। रोज सेवा करवावा था, आज तो मेवा देवाए था। अरे शांति मना भैया, मेवा मिली। हाँ, भैया। घबरा मत। सरदार। जी। बहुत ठंडी है, मंगाई देता एक ठे खंभा उम्भा। देखा जे सारे कौनो ठंडी में बाहर निकलते ही ना है। का करी? ए सरदार, अउ कौन लिया के आवत है? अरे बहुत मस्त है लिया के आवत है मेहरारू, अउ पर्स वर्स ले आउगे, बहुत मस्त मेहरारू है यार। लागत है ठंडी अब चले ही जाई। हाँ। हाँ। अरे तो किडनैप करो उसको। चलो। चलो, चलो। चला। आज लूट के। के हमारा आदमी है, इतना देरी तक हम पैदल पैदल चली आए, और ई देखाते ना हन कहाँ हन। घाम लागत बा, ठंडा लागत बा, का करी? जल्दी हमार बुढ़ावा आ जाते तो ये भौजी झोंटा उतार के मारे थे हमने। आवत त हमई। आइ गइला हम। मत रोवा तू, मत रोवा। तू काहे रोवत है? भौजी तो हमार झोंटवा उतार के मारे रही है। ठीक है, हम चुपा ले। चला घरे चली। आवा। ए बे, तू पहले चुपा जा, तू पहले चुपा जा। चुप हो जा। हाँ, चुपा जा, नकियो के तो पोंछ दे। नहीं, रह दे बस कब। चला, घुमावा साइकिलिया। रोवा मत, रोवा मत, तू चुप हो जा। और मार रहे का? हाँ, झोंटवा उतार ले रहे। हमार देखिया, ये गवा रखला बहुत भारी बा, इमे भौजी के गहना चोरा के लेके चली आई। चल। मारे जोर ना, कहाँ, कहाँ लाग रहा है? हमें मरला से। अरे, उतर रे, बहुत तेज लागो हमरे। हाँ, अरे हाँ, कुल्ला लगबो बहुत तेज, उतर। काऊ खाए ले रहा अरे, सबेरे में? सतुआ घर पी ले रे, रे, सुबह। सतुआ? रुक, हम आवत है तुरंत। कहाँ जे सतुआ करे? कहाँ जात है रे ते? तू लोग के है? सरदार, हाँ। तो एकदम रसियन फेल लागत है ना। लूट ला यार। आयो रे माँ। कहाँ गए रे? कहाँ गई रे? हाँ? कहाँ चले गए? कौनो लागल, कौनो पटिया टिलाई भाग के गए जाते हैं। लागत कौनो से नहीं भाग गए। कहाँ चली गई रे? अरे, हमार रानी कहाँ चली गई? अरे, करेजा कहाँ गई रे? हमार आदमी कुल्ला करे गए रहे, हमें पकड़ लिया है ना। सरदार, आज तो पिए के व्यवस्था होई है। हाँ, क्या हाँ, देखा? आज तो हमार पर्स दा। ए, हमार पर्स दा। सरदार, ये तो पर्स छोड़त बा। एमे हमर गुलाब सरदार, विटामिन पाउडर है। बहुत ही छोड़ो। जबरवार लौकत बा। हाँ, हाँ, एकदम बहुत जबरवार हो। बहुत छटकत बा। हाँ। ला अपन पर्स ला। हमरे आदमी के सरदार, विटामिन हो। हाँ। आज फैसला होइ जाए के चाही। इनके केकरे लगे रहिहैं? हमरे लगे रहिहैं। हाँ, नाहीं, हमरे लगे रहिहैं। नहीं। सरदार, बहुत ठंडी हो, हमरे लगे रहिहैं। नाहीं, हमरे लगे रहिहैं। पहले आपस में ना तू लोग फैसला कइ ले केकरे लगे रही, और एक ही शर्त करत है, जे आँख मून लेलस पहले देरी तक, ओकरे ते हम रहब, जे देरी तक आँख मुनी ओकरे ते रहब। अब आँख मुना जा तब तेकरे ते रहब। सजन, आँख मुदा। मुना भैया। चला ठीक हो। अच्छा, मुने है। तो मुना हो, सरदार जी, मुना। यही हम है। No, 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 no. दिमाग चलाए, आँख मुन लेना। पागल। अरे, कहाँ गए? ये सरऊ चूतिया बनाए के। चूतिया बनाए के गए? हाँ। ई तो बहुत चालू मेहरारू रही सरदार। हाँ। हमें ई लोग के चूतिया बनाए के चली गए। चूना लगा के। एकदम चूना लगा के गए। जल्दी करा, हमें कुल गुंडा उठा के लेके रहना सुन। जल्दी करा, जल्दी करा, पीछे लागा है। पीछे लागा? हाँ, पीछे लागा। का रे, हम तो सोचित भाग गई। ना भागा नहीं, नदीगाड़ू के उठा ले करना सुन। उठा ले गए तो एकदम वैसे कुछ बनी आई। हाँ, तो उन्हन के बेवकूफ बना के लिए ना। तू चला, जल्दी करा, नहीं, हम चला। चली? हाँ, बैठा। बैठ। चला, चला, भाग चलिए। अरे भाई, अरे माई हो, तब मोटाई घाती होइ गया हूँ। आई राम रे। हो रे।